झगड़ा जिन मचाव, भले अलगवा कई देना। सास झगड़ा जिन मचाव, भले अलगवा कई देना। टाठी लैला, लोटा लैला, भले गिलसवो लैला ना। हमरे माई के बटुलवा हमरी ओरिया कई देना। सास झगड़ा जिन मचाव, भले अलगवा कई देना। का रे कलुआ, उछिंदी के दिन एका का सीखत हा? पढ़े लिखे ना जाते हियाँ, ई तू देवराना जेठाना ई सब सीखत हा, सास ननद है। एका सीखे बेटवा काम होए का है, सीधे चुप्पे मारी पढ़ाई करे चला जावा करा। अपना तो आज ही घूमत रहत, तोका का पता कि घर मा का राजनीति चलत है, सब अलगाए का सोचत यहाँ। वही से गावत नहीं हमार अम्मा जौन यहाँ दखिनहा, वही गावत रही। और हम जाना घर के जासूस ही, लाए के जौन है तोहरे लगे खबर पहुँचाई थी, ओका एहसान नाई मानती हूँ। जौन कलिया तू गरियाए रहू ना सबका, तब वहाँ सब चिढ़ी यहाँ तीनों जनी और ई फैसला करत यहाँ कि यह बुढ़िया के एक रोटी न देवे, एका बाँट के अलग करा। आय, ई का बात कहत हा तू? अनहन हमरे कही बात का अतरा बड़ा एक्शन लेत यहाँ। अरे तो जो हम एक्शन लेब तो ये दीन दुनिया में न रह जइहें। कवन कहत रही पहिले बताओ, कवन ई गाना गाइस पहिले? वही हमार महतारी, वही गावत रही सबसे पहिले। बड़की अम्मा वही रही, वही चाची रही, दोनों तीनों जनी वही रही। और सब जनी मिल के ये भुनभुनात रही, बतलात रही कि इनके बूढ़ा का तेहा जाए ना, अब इनका बाँट के करा अलग, तब ये ठीक रहिहैं। सुख से दुई रोटी नहीं बुढ़िया खाए न खाए दे, दिन भर टहली करा, अपना हांडा था, घूमा था गली गली। और आई भतार काटी जौन है, हमरे सबका बहुत ज्यादा तसीहा दिहे है। इन्हने भतार काटी, हमका भतार काटी कहीं, इनके का मजाल है, कवन कहिस ई बात? अरे अम्मा, सही मा कही, राम धे कसम खाए ली कहा, और कही ही। कवन कहिस तीनों, पहिले ई बतावा, कौने के इतनी मजाल, कौने के जौन है बाप इतना दे लइके पठाए है कि उ आए के हमका भतार काटी कहे? अम्मा, तुका हम पर विश्वास नाई ना, हम वही ठाड़ रहन पिछौड़, तो हम मुँहा नाई देख पाएन, अवजियो नाई चीन्ह पाएन, लेकिन कौनो गरियाई ही तीनों में से ई, और ई बात हम कानो कान सुनेन है, बिल्कुल सच्ची बात या ध्यान से सुनेन है। एहमा दुई राय नाई ना, तोहिन का गरियाई ही और यह गारी गरियाई ही। तू चिंता ना करा बेटवा, काल तो इनका सबका गारिन देहन, इनका भतार काटिन के बिटियन का ना बाँट के अलग केहेन और एक एक दाना का तरसाएन, हिस्सा हसिया कुछ न देब, मड़हा धय धय रहिहें, तब्बे इनके अकिल ठिकाने आए और ज्यादा करिहें इनका सबका बेदखल। तू सही कहा कल्लू, जौन स्कूल ना गया, कम से कम इतनी बड़ी बात तो पता चली कि ये पीठ पीछे हम्मे गरियउबो करत ही। तू चिंता ना करा बेटवा, इनके हम काल खबर लेई थी, डंडा लइके चली थी। काल का आज संझवे के इनका हम सुधारब सबका, आज तो मरबो करब, काल गरियाएन रहन सिर्फ। अम्मा, हमका बहुत खराब लाग है, हमार जान ल करेजा जरी गा है, लेकिन हम अबहीं इतनी ताकत मत तेज ही ना, इतना ताकतवर कि इनका सबका सुधार दे। लेकिन केहू हमरे आजी बाबा का गरियाए तो हमका अच्छा लागे? हमार करेजा फाट गया। बस ये महतारी रही तो कैसो बर्दाश्त कइ लेन तीनों जनी का, नाहीं तो गाँव देश का कोई होत तो वहीं ले गिरी तोका हम। ले, अब का बताई, हमरे बिल्कुल बर्दाश्त से बाहर रही ये बात। बात तो तहार सही है, कोई तो हमका गरियाए, हमें ई पूर विश्वास है कि हमार कलुआ ओका ना बर्दाश्त कर सकता। हम्मे मुहात है, हमरे साथे खात है, हमरे साथे सोवत है, उठत है, बैठत, हमार नात या बड़ा बड़कवा, हमार गारी कैसे बर्दाश्त करे हमका केउ गरियाए? और हमें तोहरे ऊपर पूर विश्वास है, आज संझा की होए तमाशा देखिहें सब। अब तो झलुआ पौंघाए दे, संझा की पेंघा मारे वालन के गिनती ना रहे। लावा यही मामला गरम है, यही मा हम लाव कुछ घतवाई ले, चाय समोसा के व्यवस्था कइ ले। कुछ कहत है बेटवा तै? नाही अम्मा, हम कुछ का कहबे, हम कहत ही अम्मा, हम यही झगड़ा चक्कर में ना, ये सब पंचायत के चक्कर में खाना नाय बना, बहुत देर से भुखान ही, तो ना होए 20 रुपया दे दा, जाई चौराहवा चला जाई और चाय और समोसा खाए के आए जाबे, तब संझाव की झगड़ा हो जाए, ना खाए पउबे। बिल्कुल बेटवा, तोहरन सबके तब आटे और केहू ताए का धरे ही सिर के ला ले जा। तू अतरी बड़ी बड़ी बात हमार साथ देत है, अतरे मामले में तोहरे साथे कैसे ना हम रहबे? जा तू खा, संझा के इनका सबका हम टाइम से बनवे, टाइम से उठे और सही रास्ता अपना लगाएन, तो हमरो नाव जौन है सुखमतिया ना है। हमरे पूतन के नीचे आए हैं, हमार पूते इनके नीचे नाय दबान है। हम तीन पूत का महतारी अही, हमें एक घमंड है। हमार पूत ऐसे जहाँ आँख दिखाई देई थी, मजाल है केहू एहर से ओहर होइ जाए। हिम्मत नाय ना भाई तीनों के, तीनों के। ये हमें गरियावा थी भतार काटिन के बिटिया, अब्बे इनका हम बताई थी। तू ले पैसा, जा तू खाए पी के आवा, अब्बे संझा कि ये सब काट के आवे खेत, तब बताई इनके हम। अब भैया लोग देखत हैं, यह सब गुल खिलाए हैं, अब इनका हम बाँटिन के अलग करब सबका।